काका, पहले बात सुन, नहर जौन पास भया है, घूमेन घूम पास भया है, लेकिन हियाँ से अपने गौना से हल्का सीधे गया है, समझे कि नाहीं? फिर हुआँ जाए बना से फिर घूम के आरी आरी जाए गया है, ते पर दस्तखतिया कइ दे यार। हमरे बस के ना है ना, बेटवा इनका हटा दे, बता देता ही हम। का करबे बाबू, कइ दे फिर करत हो का यार, करबे? गाँव वाला सही कहत रहे, तुहिन ज्यादा का थे किलकिलात है, का थे दस्तखत करे कौनो चीज। जा ससुर के नाती, हम कइ देते ही तोहरे कहे। हमरे कहे का बतावत है? का, का दिया, ले जा हटावा, हम ना करब। भाग जा यहाँ से। यार, करे जात रहे तो तू और ही। करे जात रहे, बाद में हमका फंसा दे। मुआवजा ना पइहे, कहिए तू दे, तू ही साइन करवाया। कहो मोच्छड़, मोच्छड़। अरे बहरवा उबे यार, इतना गर्मी पड़ा था, वही अंदरवा घुसा रहा थे। आय, का बा? चलता स्विमिंग पूल में नहाए। स्विमिंग पूल में नहाए? हाँ यार, नया खुला है, 250 रुपया लागत है, चला आओ, चली जाए। 250 रुपया? हाँ। का हो? हाँ। कबो तोहार बाप स्विमिंग पूल में नहाए है, तू नहाए जाता ही है? बाप के ऊपर जाए ना मोच्छड़, तो बताइ देत ही। हाँ, तो तोहरे ऊपर चला जात ही। वही पुल्लुर काका के जौना बरहवा मा नहात रहत रहा। हाँ। अब आज जाता स्विमिंग पूल में नहाए। तोहरे बापो नहात रहा, गड़ही में जा, समझे? ए, होश में होइ जा, बता देत ही। चला थोड़ा चला ना, जिन जा, समझे? एक बात बताई, हमरे 250 रुपया बाढ़ी ना है, अगर 250 रुपया हमरे होत ना, हाँ। तो जाए के एक सेट कपड़ा ले लीत, बराती जाइत, समझत है कि नहीं? पैसा सब रहत, वह चुहुटई देखावत है, कहा बस। अरे तू चुहुट यार, तोहार बाप चुहुट यार। नहात हो, आओ चला बे, नया खुला है, बहुत मस्त है। ना, हमका ना नहाए का भैया, जानता हम नलका पे नहा ले, पानी भर के। 250 रुपया हमरे बाढ़ी ना आए बा। ना जाबे त हम तो जाबे करब। हाँ, तो जा। को ए भगेलू, हियाँ का करता है यार? कुछ ना, बैठा ही यार, वह सब गेहूं के बोझो ढोवत हाँ, वह लखत है। चलता नहाए? कहाँ नहाए चली बे? स्विमिंग पूल में। अरे अपने हियाँ कहाँ स्विमिंग पूल खुला है बे? अबे साले नया खुला तो का पता ही रहने, 250 रुपया लागत है, इसने कहा चला जाए। कहो। हाँ, मजा है यार, चला ढोइया पे मड़िया सब। चलाओ चली। चला। हाँ बे, बहुत मजा आवता है। नहीं, नहीं, तू नहा, हमका ना लोटा का भैंसियन खान। अरे, उससे ना यार। नहीं, नहीं, हम ना नहा। अरे, बिचवा में नहा, का वरिया चलावता? बहुत ठंडा पानी से। आ, गर्मी ना लागे तनिको? नहीं, नहीं, हमका ना नहाए का। ठंडा ठंडा पानी से नहाना चाहिए। आवा ना, धोए लो भैया अभी। अरे नाही यार, देवा जी ने यार, हम ना नहाब। अबे हमका जाए का गेहूं मड़ावे। अरे, 250 रुपया दीन है, इसे बैठ के देखे बरे। जाए दे। अरे, अब तो नहीं यार। नहीं। हैं? अब बहुत मजा आवता। का हुए खड़ा है, नहाते ना बे, ठंडा ठंडा पानी है। अब हमरे गर्मी न लागे तनको। अब का रे? साले हियाँ का होता रे? हाँ? बाबू, हम हियाँ कैसे? का होता पूछत है, जो छटपटाती है, कच्छे मछरी है साले। बाबू, हम तो स्विमिंग पूल में रहे, नहात रहे ना। साले देखत होगा सपना स्विमिंग पूल का है। ये तो का मड़हम स्विमिंग पूल बना है ससुर नाती। सपना देखत रहे बाबू। और का? सारे तोहरे दौरी भरे सहूर न होए। कपड़ो ना भीज है। ये टंकी में ना हुआ, ये ना कबो आया स्विमिंग पूल गढ़ावा ये मड़हवा में। यार बाबू, मजा आवत रहा, जगाए दे कुछ ना सपने में। मैं यार अब 1 घंटा भाई तो 20 दा बता दी सपने में नहात क्या तू। अरे सपनों में तो ना नहाए दे है, मजा आवत रहा इतना। अबे बदतमीज, पानी में जाके नहाए ला बहुत शौकीन हुआ तो। मारा मूड खराब कर दे है। कौन हम मूड खराब कर दी सासू नाती? भाग ये से। ए काका, काका! का बा काका, काका, धर जोते यहाँ। अरे कम से कम एक नंबर तो करे दे हमका। तो का वहीं से बोलावत है, सुनते ना, ना चलावत है, दबा पीछे। का बा बतावा? ए, बे साइन कर दे। अरे, अरे भैया, कैसी आई? काका, ई जौन बारिश अपने खिया ना होत है। अच्छा, पानी बरसो बे का? यार काका, पानी ना बरसाऊ। हाँ। ई जौन अपने यहाँ बारिश ना होती है। अच्छा। हाँ, तो सरकार का होती, सब हियाँ का होती, मतलब दस्तखत कराए ले है, गाँव के नहर जाए। गाँव के ही? हाँ, तो वही तोहार खेत पड़ता है, वही खेते के नहर जाती है, वही साइन कर दे बस तू। एक चीज बताई? हाँ। ई अस्कत दस्कत अलम कलम लेके भाग जाए ना, ठीक हो ना, बरे बताइ देता ही। 4 बिस्सा हुआ खेत रहि के बा, ओकी नहर लइ जाता है तू। यार काका, हम ना लइ जात ही। तो के लइ जाता है? दस्तखत के धुंध करवाता है? तो ई तो गाँव के सब दस्तखत कइ देहे हैं ना, हमरो सबके जात है, तोहरो खेत जाए, नहर चला जाए तो आराम से भैंस नहाइए, मनई नहाइए, खेत बारी चाहे जैसे रात दिन बोरा। हमसे ऐसे नहीं मतलब है। को पूरे गाँव वाले कइ दीन है? अरे यार, सब कइ देहे हैं यार, मतलब अब काका के यार कुछ ज्यादा पड़ता खेतवा ही में नहीं यार। अब देख ले बेटवा का, उहे 4 बिस्सा बेटवा खेत रहि गया है। अरे सरकार हमें तोका मुआवजा दे, ठीक है ना, परेशान ना हुआ काका, नहर चला जाए, सोचा कितना आरी बगल खेते के एकदम हरियाली आई है, कुछ बात समझा करा यार। अच्छा ठीक है बेटा, समझाओ उनका तय। समझाओ ना है। हाँ। मान ला यार साइन तो कइ देहेन। हाँ। नहर चला गा, मुआवजा ना मिले तो जिम्मेदार तू होबे? यार मिले काहे ना यार, सबके मिले यार। तोहार कितना जाता है? हमार तो आधा बिस्सा है। हमार? तोहार 2 बिस्सा जाए। एक काम कर 4 भैया। बिस्सा खेत में 2 बिस्सा चला जाए, का बचत है? ए बेटवा। हाँ। ए भैया, हाँ। एक सीधा लग निकल रही है तो बताई। हम एक काम करे। हाँ। जौन हमरे खेतवा के जात होगा, घुमवाई दे। अरे यार, कहाँ से घुमवा दी? अगले के का होते, खुदे जाता तो अगले के कहाँ से घुमवा दी हम? अरे भैया, और आगे से घुमवाई दे तू तनी के। यार काका, पहले बात सुन। नहर जौन पास भया है, घूमे न घूम पास भया है, लेकिन हियाँ से अपने गौना से हल्का सीधे गया है, समझे कि नाहीं? फिर हुआँ जाए बना से फिर घूम के आरी आरी जाए गया है, ते पर दस्तखतिया कइ दे यार। हमरे बस के ना है ना, बेटवा उनका हटा दे, बता देता ही हम। का करबे बाबू, कइ दे फिर करत हो, का यार, करबे? गाँव वाले सही कहत रहे, तुहिन ज्यादा कहत है, किलकिलात है, कहत है दस्तखत करे कौनो चीज। जा ससुर के नाती, हम कइ देते ही तोहरे कहे। हमरे कहे का बतावत है? का कह दिया, ले जा हटावा, हम ना करब। भाग जा यहाँ से। यार, करे जात रहे तो तू और करे जात रहे, बाद में हमका फंसा दे, मुआवजा ना पइहे कहिए तू दे, तू ही साइन करवाया। मिले काका, मिले, ऐसी बात ना है, लेकिन यहाँ के तुरंत मांगे मौत केहू ना मिलत। तू भैया हट जा, हाथ गोड़ जोड़ते ही हम, सीधा निकल ले हमरे घर से बस। शादी बियाह ऊपर से करे क्या हुआ, 4 बिस्सा खेत रह गया, आज हाँ बतावा हमका दुनिया कानून। का तो अधिये मिलत रहे, ले ले है खेत वो। मैं अरे ससुर 1 घंटा भाई साले तोहका हम। अच्छा कह दे, सैनिया कह दे बाबू। हम कह दे तुहिन जाने फिन। जौन मुआवजा मिले कतवान ते खेत खरीद ले है। अच्छा हाँ, मुला इहो सही कहत है ना। ये सही है, मुआवजा में दुगुना मिलत है। कुछ जानते नहीं। ए, नीचे करा। एक जगह करे के है? हाँ, एक जगह करा, बाकी और सब का है, मैं जगह जगह खेत है गाँव वाले के। ये सब में होई है साइन? हाँ यार, भा है का देखत है यार, तू तो विश्वास अरे देखा थी कराए है ना कराए है। गाँव का मैं यार, हम झूठ बोलब? काका जान ले अपने गाँव नहर आई है, बढ़िया सब, चाहे जेस नहा धोवा, बर्तन धोवा, कपड़ा धोवा, चाहे जवन करा, अब दिक्कत न रहे, नहर आई है। पानी वाए? ऐसा है भैया, नहर आओ, ये पानी गारंटी अभी हम ना लेते, ठीक है? पानी जब हुआ सर छोड़ी है पानी वाले तो। नहीं, अरे ससुर नाती, हमरे गोड़े कुल्हरी मार दे ना तू। कहाँ? ठीक है भैया, चल रहे। नहीं कहा तही। हाँ। दस्तखत करा ले, पानी आए, ओके? अब नहर नहरो बने रहे, तुमको मुआवजे से मतलब है ना? चला, जौन मन कहा तवन करा।